जिज्जी, बहुत नीक नीक सामान है, मना कहा था कुल उठा ले चली अपने घरे। हाँ हो, कान कैसे फल फ्रूट कुल बिकात है, सरत नाई भली है। अरे हे देखो जिज्जी, जौन कुल अपने गौवा के लावल बम्बई से चॉकलेटवा। अरे जिज्जी, अरे पैकेट का पैकेट पेठा, रसेदार गोल गोल रंगीन रंगीन पेठा। ए आ लाला का, डर लागत है, गोड़वा में चप्पल पहिने है, बोला न कौनो, सिहिर सिहिर चमकत है दुकनिया। हे जिज्जी, हमहू पहिने हई, हमरो डर लागत है, कौनो बोला है ना। हाय रे बपई, दखिनहा हो, दखिनहा कहाँ गई? अरे दादा, दखिनहा का होशिया ना है, हेराई गई, हेराई गई मालूम। हे जिज्जी, झिनकुआ के बप्पा कहाँ गए हमरे लोग का छोड़ के? फोनवा करो जल्दी। Hello, hello, hello. हाँ, झिनकुआ के बप्पा, अरे जल्दी आ, दखिनहा हेराई गई बजरियम। ई जा मलवा वलवा ला हो। हाँ, हाली हेराई गई। अरे कहाँ हेराई गई? यही कहूँ होई है, एक दुआरी कहीं निकरे के, डराओ ना। अरे माई रे, चलत चलत थकी गएन, हेराई गए रहन वहीं। अरे आओ, आओ, कहूँ ना हेरान रही, आओ। ई कौने ठाई, कौने अलंग चली गा रही हो? मरी गएन, सनक गएन हमहू ललका। हाय रे दादा, अब देख लिहन, अब जीव में जीव बैठा। आ जीजी, कयू दुआरी है, हैसी गएन तो हैसी खाए वाले जगह पहुँची गएन, फिर हैसी गएन तो खजूर पाकल पाकल बिकात रहा, हैसी गएन तो खिलौना रहा, फिर तौके पहुँच गएन मेहरारून का कपड़ा बिकात रहा, तौके एक जगह पहुँच गएन लड़कन का कपड़ा बिकात रहा, एक जगह पहुँच गएन मर्दन का बिकात रहा, फिर एक जगह पहुँच गएन चप्पल है चप्पल। और ये तोहरे लोग जहाँ ही फल फ्रूट और बिस्कुट बिस्कुट बिकात है, ऐसने जगह का करे झिनकुआ बप्पा लइया चलत चलत मर गएन, काउंटरवा कुल हेराई गए रहा, भुलाई गए रहन। और कुल मेहररुए चोरा चोरा मारे सामान के धरत ही अपने मन से, के पुछत्तर नाई है यहाँ। अरे जीजी, देखे ना, मारे मेहरारू के चोरा चोरा सामान अपने मन से धरत ही, अपने मन से धरत ही उठाए उठाए। ये चाहे जितना चोरी कर लो, केउ नाई जान पाई जीजी। हे हाँ बड़की जीजी, हमहू देखे ना कयू मेहरारू चोरा चोरा धरत ही सामानवा, और मर्दवे। अरे ई मॉल हुआ है तो साग सब्जी खरीदे वाला बाजार खाली देखे ही हो। और जब साड़ी खरीदे आई तो मॉलो कहन घुमाई दी, देख लो मॉल कैसन हुआ था। और यहाँ के चोरावत तोरावत नाई है, यहाँ अपने पसंद से खरीदत जाओ, अब काउंटर पर पैसा दियो और सामान लियो। तो काहे बड़े जने यत्तत यत्तत कोठरी बना है? अरे ई तुहे कोठरी नजर आवत बा, बीघा भर में फील्ड है, तो कैसे समनवा हमारी हर कंपनी का सामान हमें रहत है। हे झिनकुआ बप्पा, तू साथे साथे रहो, अब की साथ ना छोड़ो, ना हमरे लोग ही भुला भुला हेरा हेरा रहब। तब का करे कह दिए रही हूँ, ऐसे कहूँ बस्ती चलो बस्ती, हमरे सखी कही है नीक नीक साड़ी मिली, इतना हाई फाई वीआईपी दुकान तुलसियान का है बस्ती में जाना माना, वह नहीं तुहे साड़ी पसंद आए और ना उनका सागर के यहाँ पसंद आए। अब चली आई बलरामपुर, ई 72 जिला घुमैबू, 72 जिला घूम नाई पाइब हम, इतना सत्यार नाई है। खरमास बाद सुखे के बियाह ना होत तो नाई कही चलो घुमाई दियो। जानियो, अब जिलवन पर हर जिलवन चलो, कहूँ ना कहूँ तो सड़िया मिलिन जाई बढ़िया। अरे हो देखो हो बाबू, मने हो देखो, कहा थी कुल जिलवन चलो। ऐसो कहूँ होता कि हर जिलवन जाब साड़ी खरीदे, ई सुखवा सारे का बियाह का छुरी डोला होई गा है। एक तो खरमास लागबे चली आई खरमासन साड़ी लेवे। झिनकुआ के माई बौराव ना, ई मॉल हो मॉल, ई तोहरे चौराहा के बजरिया नाई होई है, चिल्लवाओ ना, नाई खदेर दी है बनन डाले के मनइये। इतनी वीआईपी नाई है कि रुका दी है हमें। अरे हो देखो सुखे भैया के बियाह है तो है जानो कि नाई, नाई तो वही अपने चौराहा औराहा पे लाई लेत रहन समझे, और खरमासन लिए तो सस्ता मिलत है। का उनके लोग से कहा तो उन्हों लोग खरमासन खरीदे हुई है, खरमासन में जेवर गहना लई जात, खरमासन सामान सस्ता रहत है। अच्छा, जौन लिया को लइ लियो और चलो काउंटर पर हिसाब किताब कर दी, निकलो हमें में से साड़ी खरीदो आगे चल के। हम घरे चल के सुनी ना कि तोहरे नाते साड़ी नाई लेवे पाएन। घरे जब खाना बनाओ कोई तो सारा दुआ सामान निकलबू कि तू साड़ी नाई खरीदे बढ़िया जैसन चाहत रहन। या जीजी, सही कहा था भाई साहब, खरीद लो जल्दी, चलो फिर सड़िया देखा जाए। यह जिलवा में मिल जाई सड़िया बड़े जने अपने मन का हमरे लोग के। अरे चलो, अब हम का जानी तोहरे लोग का मन, लेकिन लास्ट है। हम 72-75 जिला है यूपी में, हम कुल नाई घूम पाइब। चल के वहीं गाँव वाले चौराहा पर ले लियो, जब ना मन बैठी कहूँ। हाँ देखा, यहाँ सुखे के बियाह हाली नाई होता, हम चौराहा साड़ी नाई पहिनब। हाँ, सुखवा के दुल्हनिया के जगहिया जान पर तू ही सब देखी। चलो फटाक से खरीदो, निकलो यहाँ से। अच्छा तोहरे लोग ले लो जौन लेखो, हम बाथरूम के काई था, बहुत जोर लाग है। हे जीजी, झिनकुआ का बप्पा चला गए, हेराए न जावा जाए। चुप रहा भली भान से, कटकटाहू से कुछ कहबे नहीं करब, यहाँ से डोलबे न करो, यहीं रहो। और जब आई जाइए तो कह दिया जाए कि कुछ नहीं पसंद है आए। हे जिज्जी, यही से दुइ चार चीज लइ लियो खाली बस। कहि दिया जाए कुल टहरियन और यही का पसंद है आए खाली यही जगहिया का समनवा। ए ऊपरा का धरा होई जिज्जी? ऊपरा तो हमहू नाई जान पाइत है का धरा होई। हे दखिनहा हे, तू निहुर जा, तोहरे ऊपरा दखिनहा चढ़ के देखो ऊपरा का है। अरे हे जिज्जी, बहुत निक निक सामान है। अरे बाप रे बाप, देख के बहुत खुशी होत है, जान पर सब मर जा। अरे माई रे, जल्दी देख के उतरा, कन्हवा कट जात है। दहिने अलनिया कन्हवा पे कब से चढ़ी हूँ, कन्हवा कट जात है। अरे रुक जा दखिनहा, रुक जा, थोड़ी देर और देख ली। अरे ये कहाँ तुम लोग ऊपर चढ़ गए? उतरो, उतरो, उतरो जी, उतरो। अरे वो टूट जाएगा स्टैंड। अरे देखना, कहीं ऐसे करना ना, सीसी कैमरा लगा है, अभी आ जाएंगे डायरेक्टर, डांटते अभी। अरे देखे के मारा चढ़ी रहन, टर्र टर्र चिल्लाओ ना। हे बहिनी, तहार होई मलवा वाला दुकनिया? नहीं, हम यहाँ काम करते हैं। लग रहा है पहली बार मॉल में आई हो क्या? हे बहिनी, बेइज्जती ना करा, टर्र टर्र चिल्लात हो, चार मनई जुट जइहैं। अरे गाँव गढ़ी देहात से आई, ना कुछ कहा हमार बच्चा। हे बहिनी, यहाँ से डोल जा ना, झिनकू बप्पा अब्बा हम्मा बोलिहैं। थोड़े घड़ी डोल जा बच्चा, निकरही वाली है हमरे लोग। ठीक है, कोई चीज नुकसान ना करना, जा रहे हैं। शहर में बड़ी आफत है। आ जेतना सुकून अपने गउँवा में है। हाँ, अपने गाँव के रानी है, आए खोई जाओ कानी। एक जने मुतासा रहे, अभी नहीं आए। अरे का भा खरीदी हो? या, आवत हैं। का भा लियो? हाँ, जा, जा, घूमत टहरे के रहा, कुल टहर घूम लिहन, अब आए तो फिर अपने जगह पे तीनों जनी खड़ी होई गन। अच्छा तो ठीक है, ऐसे सीधे हमरे पीछे आओ काउंटर पर, जो सामान लिया हो ओकर काउंटिंग कराई दी। हे जिज्जी, अब का होई, कुछ नाहीं खरीदा गा है। हे जिज्जी, कुछ लइ लो चाहे जवन। आ उठा लो यही में से कुछ बिना मन का, चलो। ए भगवान, एक एक जाल रहत है मॉल सॉल में, लाइन लगा खड़ी हो जान परत है, वोट डारे आ है। अरे हे ललका जिज्जी, अरे मनैया का अखिया देखो, नीला नीला रंग के जैसे बल्ब जलत है, एकरे अखियन जैसे बल्ब जला हो। हे सही। हाँ, कितना कितना सामान था आप लोगों का? अच्छा, अब तू अपने लगे धइली हो भैया, तो का बताई कितना सामान रहा? अरे, यहाँ रख लेते हैं हम लोग, तभी तो काउंटिंग करते हैं बाद में। अब भैया, हमरे लोग अपने गाँव के चौराहा पर चीनी, चाय पत्ती, नून, तेल खरीदे जाइत है दुकानी पर ही, तो सामान हमरे लोग के हाथे में रहत है, तभी हिसाब करा जात है। हाँ, तू तो समनवे जमा कराई लिहो। अरे, कितना कितना रहा तोहरे लोग का तो याद होई। भैया, आप ही वहाँ जरा 1 मिनट देख लीजिए कि इन लोगों के थ्रू कितना सामान आपको मिला है। हे मनई, हुआँ से होई गए, हुआँ से होई गए। हे मनई, हमरे हुआँ से होई गए, अपने लड़िकवा करती दुइ ठो चॉकलेटवा लिहे रहन। हमहू दुइ पाकिट कुछु लिहे रहन, ओकर नउवा नाई जानित। अरे बिना जाने पूछे का करे कुछु लइ लिहे रहू, जब नउवा नाई जानत ही तो खाबू कैसे? हो देखो भैया लोग, अरे पैकेटिया चीर के खाए नाई जानब का? हे मनई, हमार रंगील का और हा पेठा, जो रंगील रंगील रसेदार पेठवा रहा, गील गील रसदार। अच्छा अच्छा, लिक्विड वाला पेठा। नहीं मनई, रसेदार पेठा। वही वही लिक्विड वाला। नहीं नहीं, रसेदार रसेदार, गील गील। वही वही लिक्विड वाला ही है। नहीं भला भाई, रसेदार। अरे वही लिक्विड वाला। अरे भैया जाने दीजिए, अभी ये कहेंगी रसेदार, इससे पहले मैं बोल देता हूँ। अरे वही रसेदार लिक्विड एक ही है, अब वो नहीं समझ पा रही हैं, वो अपनी बात पे अड़ी हैं। दूसरे लोगों को सलटाइए जल्दी भैया, इन लोगों से बात कम करिए। अच्छा अच्छा, फाइनल हो गया। उनका दो पैकेट चॉकलेट था और इनका लिक्विड वाला पेठा है, और अब ये जो आगे हैं, मोटी सी खड़ी हैं, इनका ओट्स था, ओट्स। ई का ओसट मनई, ओसट का हुआ? अरे आप ओट्स ले ली हैं, उसका चाहे दलिया बनाकर घर पे खाइएगा, चाहे चिल्ला बनाइएगा, और चाहे उसको टमाटर और प्याज वाज काट के, हरा मटर डाल के, धनिया वनिया फ्राई करके खाइएगा। ओट्स बहुत हेल्दी फूड है। हो देखो, झिनकुआ के पप्पा पैकेटिया फाट मार रहा, कहा था हेल्दी फूड है। अरे ये क्या समझ ली आप? अरे भैया, इन लोगों को समझाने के चक्कर में थोड़ा कम रहिए। हाँ, नहीं कहीं ना हेल्दी फूड। अरे वो हेल्दी फूड कह रहे हैं कि यानी स्वास्थ्यवर्धक है, स्वास्थ्य के लिए ताकतवर चीज है ओट्स। नाव गाँव जनते नाहीं, खरीद लियो पहले। भैया, काउंटिंग करिए, कितना हो गया सबका? अरे, इसमें काउंटिंग क्या करना है? कहाँ ज्यादा सामान ली है ये लोग? वो चॉकलेट ली है, 199 का चॉकलेट हो गया, इनका ओट्स 299 का हो गया और लिक्विड वाला पेठा 399 का हो गया। हो देखो, कुल में 99 99 जोड़ दी, 99 का हो। तब वैसे कह दे, 1 रुपया कम 200 का हुआ चॉकलेट हो, इतना महंग तू देबो चॉकलेट? हमार रसेदार पेठवा गिलका 399, तो ऐसे सीधा कह दो कि 1 रुपया कम 400 का है। हो देखो, इतना महंग, कुल में 99 लगावत ठगत है। ई मने बाऊ तू किरिया उरिया खाए हो कि 99 जरूर लगइबो? 299 तो 1 रुपया कम 300 का कह दिया वो सटवा। अरे, मैं नहीं लगाया हूँ, कंपनी से लग कर आया है। हे भैया, रहे दे ना, लेब, ठगत हो। हो देखो, याल माल में झिनकू के बप्पा ला यहाँ विपत करे कत्ती, हमार कुल में 99 99 लाग है। हे जीजी, मनैया जब बोलत है ना, तो एकरे सिनवा के लगा बिजुली जलत है, दुग दुग। अच्छा, आप नहीं लेंगी तो आप दोनों लोग लेंगी? नहीं भैया, बौरान नहीं है। धरे रहो अपने छप्पर पे, ठगहाऊ जाइत है। भैया, जरा पहली बार मॉल में आई है, गांव देहात की है, बुरा मत मानिएगा। अरे ले जाइए, ले जाइए भाई साहब, मूड खराब कर दी।